यह फोन काहे कर रही सुमनिया? हेलो। हाँ, अम्मा। अम्मा, हमका लेवा लइ जाओ, साल भर के बियाह कोऊ लेवा नहीं आवा ना, बप्पा लेवा आ रहे। कौन नीक काम करके गई है, तो का कोऊ लेवावे आवे, हैं? छकी गई का, रहू बढ़िया आराम से। तबे तो बड़े बियाह करवासी रही, भतरासी रही, तो भतार मिल के आराम से रहू ना। अब काहे के ये परेशान हो रही? हम समझ रहे हैं काहे आवासी हो, हैं? कलुआ आ गए ना भट्ठा पर से वापस, यही खातिर यहाँ तो फिर आ रही। तो तोर जितनी कलाबाजी है, सब समझीत है, समझे? कलुआ के यहाँ घर मा ले ले, यहाँ घुसती रहे, पूरा सबको जानी का। अब तुम्हारी उम्र रही का बियाह करे के, लेकिन हमका मजबूरी में तुम्हार बियाह करे के पड़ा। अम्मा, हमसे ना समझे, उल्टा सीधा काम होइ गए। अब हम बहुत अफसोस करे थे। अरे अबे का अफसोस होइ रहा, अबे धीरे धीरे बहुत, अबे अउ अफसोस होई। कही तो रहे न तो लड़ाई की चप्पल, हमका चप्पल लेके खड़ी हो जाती रही, कहे महतारी आई न, हाँ, बाप का तो अब्बे तब्बे करे, बाप समझावत रहा। अब कौने मुँह ते यहाँ आवा जाती, जुए रहू, जौने दिन तो विदा होके गई है, पाछे महतारी बाप रोआवत है, पाछे रोए नहीं है, बहुत खुश रहन, भगवान का धन्यवाद करित रहन कि चली गए। अच्छा, तो हमका अम्मा इसे बता रही, पर तुमसे कोनो जवानी में उटपटांग काम ना भा होई का? तुमसे तो कौनी गलती भई होई? धीरे धीरे आदमी सबक सिखा के जब अकल आवत ही। हाँ, अरे तो कम करे तो हम एक बरी है, हाँ। हम तो बहू का, हम घूमित रहे, हमार बाप महतारी के कहा नहीं मानित रहे। हम पूरे गाँव के जितने लड़का हैं, जो कोनो लड़का मिल जात रहा, हम उनके साथ घुमाए करित रहे। हाँ, एक दागो का बता रही है? हाँ, चुलाट अपने महतारी पर वो लगा रहे, लांछन लगा रही है। तोरी जना बरजात नहीं रहे ना, अपने बाप महतारी के का मानित रख, आँखी दिखा दे बाप महतारी तो किनारे बैठी रहे जना करके, कबो जबान नहीं लड़ावा अपने बाप महतारी से। रे पन जवानी चढ़ी रही का तो। अम्मा लेवाए आ जाना तो हमसे कहूँ भाग आ जा, हम बता रहे ना। हाँ तो भाग जा, भाग जा। भागे बहुत धमकी देती रही, पहले देती रही, अब भाग जा। अब हमका कौनो नहीं ना, अब तो हाथ पाए हम ना जोड़ब। अब जौन जाई इज्जत जाई, जो जहाँ बेही वही के जाई। हाँ, अब हमसे मतलब नहीं ना। जहाँ काल भगती हो तो आज भाग जा। सुन ले सुमनिया, ना अम्मा आई है, ना बप्पा आई है, तो एका लेवावे। अब जैसे तो एका रहे को रहू, अच्छे से रहू, चाहे बुरे से रहू, चाहे रहू, चाहे भाग जा, तो एका हमसे कौनो मतलब नहीं ना। और सुन ले, या फोन ना करा कर, नहीं हम तो इतने कायदे से बात कर रहे हैं। बप्पा तोर सुन ले, पा जाई ना फोन तो तोर, तो एका बेइज्जत कर दे, ये तो मान के चले सुमनिया, फिर ना कहू बाप हमसे का कही थी। क्या ठीक करे, फोन काट दी ना, नहीं इतना घिनी घिनी गारी मुँह में आ रही ना,